अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, अरे मैया रे मैया, अब का बताओ, देखत ही रे ललकी दखिनहिया, बुढ़वा के लिचिया केतना फरि के पेड़वा एकदम लसरल लदरल बा, एकदम लाल लाल देखत के मुँह में से लार चुअत बा। टप टप हमार लरिया चुअती बा देखले के बाद लिचुआ के। का हो हमार बड़की जिज्जी, जरा के जा कहियो हमें के निगहिया ना पहुँचले लिचिया के पेड़वा पे, निगहिया के का होई गइल रहली है? अरे ललकी दखिनहिया का करो रे, मोर त मन करत बा अपने जिभिये से लपकाए के तोरी लेव लिचुआ के। हे ललकी मुँह बंद कइले रह, नहीं माछी घुस जइहैं। हे हमार बड़की जिज्जी, तोहू बंद कइले। अरे हमार बड़की जिज्जी, ओई लिचिया के बारे में सोचा मत, जौन बुढ़ऊ पतोहिया आइल बा सहरहिया ना, बहुत खतरनाक मेहरारू है, बहुत गरियावैले। हमने तीनों मिल के लड़ब ना, तब ना जीत पाइब ओसे। हे हमार बड़की जिज्जी, जाए दा, बाजारे से मोल खरीद के खाए उठी हो, जाए दा, चोरी ओरी ना कइ जाई, चोरी ओरी छोड़ उठल बा, तब जानती बाटो चोरी ओरी ना कइ जाई, चोरी ओरी करे पाप लागला। नानी ले ले, बिलरिया सात मूस खाए के हज के चलो, तोहर लगन उहे निहाद करे बाटा, इतना चोरी कइ कइ के अब जो आइल बाटू सधुआइन बने। एक काम करा कुली, जाए कोई साधु बाबा के ना तने 5-5 हाथ का कंठी ले ला रे, कंठी लटका ला। हम तो ना कंठी वंठी लेब, हम जैसे हई वैसे है रहब, जौन हमार रूप सकल चोरी आदत बा उहे रही। अरे हमार बड़की जिज्जी, काहे ना समझती बाटू तू? अरे ई तोहरे ऊपर पपवा ना, तोहरे लइकवन बच्चन के ऊपर पाप लागी हो। तब तो यार बढ़िया बा, तब तो यार हमरा चोरी छोड़ब, अब तो और चोरी करब, उन्हें इनके लागी पाप, हमें बहुत बढ़िया उन्हें इनके पाप लागी, हमें कोई खाना पानी ना पूछते। भल बतियावत हो हमार बड़की जिज्जी, तोहर पतोहिया खाना ना तक बगलिया के पतोहिया तोहर खाना बनाई के खियावे नी। अरे हमार बड़की जिज्जी, जब लइके ठेगुनी चला लगबू न, तुहे पतोहिया कामे आई, दूसर की पतोहिया कामे ना आई है। देखी ले बेचारी जो ना दिन भर हमार मम्मी कहाँ गई नी, मम्मी कहाँ गई नी, ये तार बेटा पतोह तुहे खोजत रहा है ना। हे दखिनहिया, त हमार सहेली है कि ओकर सहेली है रे? आ कि हमरे साथे रहली, कौन करे साथे रहली? ता तो रानी घर फुकनी, घर बिगाड़नी है। अब हम बुझ गइनी भतरा काटिउ नहीं ते तू हमरे साथ रह रह कुल पोल पट्टी जाए के हमरे पतोहिया के तू ही देलू को हो भतरा काटो। का ए हमार बड़की जिज्जी, जहाँ जाए तहाँ तू अपने आदत से बाज ना आउ, तू अपने आदत वहीं लगलू देखावे। जाए हमार बड़की जिज्जी। बतिया ले रे, अब भतरा काटी ले ले, जब तोहन के पतोह आई तब पता चली रे कि पतोहिन के केतना बड़ा दुख भारी रहाला। हे हमार बड़की जिज्जी, तू कहियो पतोह रहलू हवा, हम लोग पतोह बाटी। अब मत रात भर सोचती नहीं कि हमार पतोहिया हमरे ऊपर भारी है बोझ बा, तू अपन पतोहिया भारी बोझ लागे लगल हमार बड़की जिज्जी। चला हो हमार बड़की जिज्जी, चला, नहीं ते अब बुढ़िया का पतोहिया, बुढ़िया बुढ़वा आ जाइए ना, ते अन्नो मचा दिए। जब से गाँव में आइले बहुत अन्नो मचाए सहरहिया। अरे हमार बड़की जिज्जी रिकॉर्ड तोड़ झगड़ा करती, वो झगड़ा करती है इनसे उनसे, मरदन से वो न लजाती है, रामदेव झगड़ा करती बा। तो उन्हन के जाए को तो जा ललकी दखिनहिया, हम जब तक लीची तोड़ के खा ना लेब तब तक हम ये दरी पर से घुसुकी ना सकी, तो चाहे बुढ़वा बा, चाहे बुढ़िया बा, चाहे बुढ़िया पतोह हवे। ठीक है हमार बड़की जिज्जी, तब हमने जात बाटी, तू यही चाहे जो मर्जी कहा तवन करब, हम तो सधुआइन बन गल बाटी, चोरी ओरी ना करब। भतरा काटी ले ले सधुआइन बन गई, देश भर के खेते मन के एन्हने लौकी कोहड़ा चोराई के जौन धनिया पतई वतई खैनी है, आ सधुआइन बन गई। कहू के खेते में कुल एक्को बतिया डिड़ोई ना लगाई दे, कुल कानी कानी आँख ले ला, कुछ कुछ देख के वही से तोरी ले। त मनई गाँव गाड़ा परेशान एन्हने से, आज एन्हने भइल बाटिन भगतिन सधुआइन। का करी, लेकिन तो उन्हने चली गई नहीं। आज हमरो पहिला दिन बा अकेले चोरी करत का, का करी, चली जाई, हमरे तो डर लागत बा, जाब दूसरे दाई चोराई बे झौली ओली लेके। पता न काहे से हम पकड़ाऊ जाइला हरदम, और लेकिन अबकी झौली लेके आए, तोड़ के ले चला बेच के पैसा पाई जाबे गाय गाय बेच के। देखली न ललकी कैसे मोटकी भैंसिया के भगाए देहनी है। ऐसा आइडिया लगानी कि मोटकी भागल, का करी, मोटकी के भगावही के पराला, जहाँ राइल मोटकी अपनो पकड़ाइल, हमनन को ही पकड़वाई देले। हमन होन दखिना कहियो बनी पाइब सधुआइन, चोरी के मामला में कहियो कंठी ले पाइब? हम तो भाई चोरी के मामला में तो एकदम ना कंठी माला ले पाइबे। ई तो मोटकी भैंसिया के समनवा तो कहाँ के परल वैसे। अरे दखिनहु, हम का बताओ, मोर जौन 2 साल के बेटउआ हवे ना, उहो जाला इनके उनके घर से ना चौका बेलना वाला ना, जौन चम्मच गिलास पौल उहो चोरा लेवाला। कुल मेहरारू खोजता रह जाए नी, ललका है गायब कइ लेनी। तब तो ललकी अजी हमरा चम्मच हराई गल बा, तोर बेटउआ चोराई के ले आल हो, ओहू के गायब कइ देल होबी। तू दखिनहु जौनी आइल हो, जौन पहले काम कराइल हो, ओके करा नहीं, तब मोटका जिज्जी आ जइहैं, तो चाहे बुढ़िया बुढ़वा आ जइहैं, तो बहुत बेइज्जती धइल रही। ठीक है, हम चढ़ के पेड़ा तोड़त बाटी, तहार हेली बीनू। हे ललकी, इधर ही ना, आवा तो, आवा तो, आवा तो, आओ। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, अरे भतरा काटी ले ले, हमरे बगैर तनने चोरिया करत बाटे। आई गई बड़की जीजी के समनवा, तो सधुआइन बनत रहनी, ना तो बड़की जीजी बहुते गरियइहैं अब्बे। ओ हमार बड़की जीजी, तोहरे डर के मारे हमने कुछ करी धरी ना का, कतौ आई जाई ना का, तोहरे डर के मारे हमने घर में बैठल रही मुसड़िन की नाईं? तने अबे हमार गुस्सा देखे कहाँ है, अब तो हमार तन्हने के ना अपन हाथ नंदनवा वाले हाथ से ना दू दू हाथ देवे के मन करत बाय। हे हमार बड़की जीजी, तू दुई हाथ देबू नहीं तो धरिया से चार हाथ पइबू तोहू। ठीक है गुलिन, द्या हमें दी चार हाथ दी, कैसे देला तन्हे चार हाथ हमें। देखबू हमार बड़की जीजी कैसे हमें तीन चार हाथ देला, देखा अब तू। ले हमार बड़की जीजी, यही खातिर तू हरदम बौराइल रहेलू, तोहार इहन नशा हरदम चढ़ के कपारे बोला ले आवे। फिर कुछ बोलबू हमें के बड़की जीजी, हमें चाहे कुछ भी करी, फिर बोलबू, फिर बोलबू। ले आया कचिया उरो। अरे ललकी दखिनैया छोड़ दे रे मैया रे मैया, मैं ना कुछ तनई के बोलबो रे। अरे ललकी दखिनैया छोड़ दे रे, मैं तो अधमरी होइ गेल हूँ। आय हो मैया, लीची के चक्कर में तने मनही के लीची बना नौला है। अरे कवने घर का है रे तन्ने ननिया वाला, इत्ते मोरे लीचिया के पेड़वा के नीचे तन्ने मारी युद्ध करत बाटा। पेड़ हमार झगड़ा करत बाटे तन्ने। तन्ने काहे मारिया करता है? अरे लीचिया हमार कुलिन तन्ने तोरा आल है का? हे बूढ़ा, अगर देख ले कुछ अब बोलबू ना तो तुहू के पकड़ के धर चुरकिया ना पटकी देब, गुस्सा ना लगवाए, वैसे मोटकी भैंस के दिमाग खराब कर लौली है। अरे बहिनी, देखती बाटू कवन जमाना आइ गल बा, हमार पेड़ और हमही धमकियावल जात बाटी। चलत बाटी अपने बुढ़ऊ के और अपने पतोहिया के लियाइ के तब इन्हन के बताइब। जा बूढ़ा जा, दिही का कैले रे तोहार बुढ़ऊ और तोहार पतोहिया कुछ ना कर पाइहैं। कहो हमार बड़की जीजी, फिरो लगबू हम इनके मुँहे फिर दोबारा? अब हमरे का हिम्मत रह गई तने इनके मुँहे लगा के, अब तो हमारी हिम्मत ही खत्म हो गई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। आप सभी का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।